बता रे बनवरिया, केतना आम आज तक हमरे पेड़े में से तूर के तोहन लइ गए है रे? साफ साफ बताओ। अरे नाई जमींदार भइया, हम का बताई, हम पहिली बार आयन है, रामो राम बताइत बा। हम और एक्को दाईं कब्बो नाई आहन जीवन में, कहो गंगा उठाई ली। साहब, हम्मन माफ कइ दियो, बहुत बड़ी गलती होइ गई हमसे। अरे लम्बरदार भइया, हम पहिली बार आयन है। अब रामो राम बताइत बा, कब्बो नाई आए रहन, पहिली बार आम तूरे आयन है आपके बगिया में। हमरे अम्मा ही नैहरे से गलका खवासी रही, तो हम कहन कि चली तूर लाई। कहो मोटकऊ, गलका खवासी रही तो एतना आम तू तूर लिहू है? मने झूठ पे झूठ दागे जात है तोहरे सब। अब्बे यह बंदुकिया लोड कइ के आज तोहरे सबका सारी चर्बी हम निकार दीत है। तू आज केकरे पाले परी है, तुहे नाई पता है। बड़ा हरामी मनई हन हम। हमरे बगिया में जे एक दाईं हलि गए, ते जिंदगी भर निकर नाई पावत। अबहीं एका तोहरे सब भुलाई गए रहो। मने हम यहाँ के जमींदार होई और हम्मे ये चूतिया बनावत है मोटकऊ के, देखो। मने धीरे धीरे कल्ले कल्ले तूर तूर आम केतना दिन से लइ जाए लइ जाए, सब खात हैं, उड़ावत हैं। आज पकड़ उठिन तो कहत हैं पहली बार आयन। मने चूतिया समझे हो हम्मे, हम जवाल चराई था, हम्मे नाई पता है। अबहीं कुछ दिन पहिले एक सारे बनवरिया के पकड़े रहन, जूता लात केतना खाइस है हमरे आदमिन से। मने हाथ गोड़ जोड़त रहा, कहिस गंगा उठाई बा, अब नाई आई, जीवन में नाई आई, कदम नाई रखा बगिया में। और मने सारे के देखो, आज पहुँच गए आम चुरावे। अरे मालिक साहब, छोड़ दिया जाए, अब अइसन गलती जिंदगी में नाई होई। बहुत बड़ी गलती हुई है, पैसा बचावे के चक्कर में हमरे सब आई गए, हम काव बताई। अरे जनतेउ नाई, ई मोटकी भतार काटी बड़ी हरामजादी है। एतना बुद्धि लगावत है ई कि पैसवा बचाए बचाए आपन बैंक में जमा करत है और यहर वहर से चोराए लुकाए के केहू खेते में से, केहू बगिया में से आपन खर्चा चलावत है कुल। मने एतना हरामजादी है ई कि अब काव बताई। नाही रूपमती, हम अइसन नाई बाटन जइसन कहत बाट्यू, हम एतना गड़बड़ नाई बाटन। देखो हरामजादी हमार नाव लेत बा, एकरे एतना हिम्मत होई है। तोहरे सब परेशान न हो, अब तोहरे सबका इहे सजा है कि जेतना बगिया के आम रही पूरा तोहरे ही सबसे तुराइब, गाड़ी पर लोड करायो, घर के काम धाम देखो, तो गाय भैंस जौन है गोबर पानी पूरा, कोयर भूसा, ओकरे बाद बर्तन धो, खाना बनाओ। आज से तोहरे सब गुलाम बाटो, हमरे यहाँ गुलामी करबो, इहे सजा बा तोहरे सबके। अरे मालिक साहब, अइसन न करा जाए, काव कहत हैं आपके मेहरारू, अइसन जुलुम न करा जाए, हमरे सबका छोड़ दिया जाए, रहम खावा जाए हमरे सबके ऊपर। जवन हमार मेहरारू कही, उहे होई। एका जाने रहो साफ साफ, वो कहि दिहीं तो कहि दिहीं। अब तोहरे सब गुलाम हवा से, बस इहे सजा है। और चलो अब काम धाम देखो आपन। मोटको कहन रहा तुमसे न चलो, का बताई, इतनी बड़ी गलती होई है, अब जिंदगी भर गुलामी करो। अरे चिरौजी और छेदी काका, कहाँ घूमत हो? ये बगिया में का करत बाटे हो? तोरो सब आई गए हो का? मने तुहे नहीं पता हमार बगिया हुआ है? अरे मालिक, वहरिया पूरब साइडिया में कुल लड़िकवे मार तूर डारत है अमवा। ई भा गौवा में यहाँ की हुल्लर होई गए बा अमवा, अब बेचा नाई जाई। उहे हम कहन कि चली पूछी, हमरहू सब पूछे खरती आएन तो देखित बा यहाँ अलगे कुल मैटर चलत है। हाँ, उहे हमहू सुखी से कहन कि चलो मालिक से पूछ लिया जाए पहिले, तब ओकरे बाद हमरहू सब तूरी अमवा, अगर हुल्लर होई हो तो। लेकिन यह देखन तो जौन है अलगे कुल माहौल बा। अरे कौन हो जौन हमार बगिया हुल्लर कइ दी ददई? चल, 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 चलो देखी तनिका तो कौन कौन औकात इतना होई गए। हाँ, चलो जल्दी देखी, नहीं तो कुल अमवा तूर लइहैं ददई। ए सुखिया, जल्दी जल्दी खोल रे, जल्दी जल्दी खोल ददई। मोटकी के वन है बनवारी के जल्दी खोलो, बुद्धि लगाए लई गवा के कैसो। हाँ छेदी काका, खोलित बा, खोलित बा, जल्दी खोल दी ना, एक सारे फिर आई जइहैं इन्हन अपने छीवे तो जौन है जाही न दीहैं, गुलाम बनाई लिहैं इन्हन। वाह सुखी वाह, मान गयन भयवा तुहैं, मान गयन छेदी काका, एहसान उतार दिहो ददई। आज तो हमरे सब गुलामे बनी गए रहन, जल्दी खोलते हो हमरे सब भागित यहाँ से। लियो खुल के बा, अब निकरो जल्दी से यहाँ से, यक्को सेकंड के देर न लगाओ। नाहीं अब सारे आई जइहैं तो फिर समझ लियो कि बवाले है। एका बताई दीत बा। और संझा के क्वार्टर के तैयारी किहे रहो, लइके आए रख्यो, हम आइब। छेदी काका रहिहैं, हम रहब, समझो? बनवारी, जौन ये अमवा तूरे हौ, एका कम से कम उठाई लियो। जब नमवा लागिन गए बा, तब का करबो? लई चलो, संझवा क इहो खाई लिया जाई। हाँ, हाँ, छेदी काका, अब गलको बनाए खियाइब और तोहरे सब आओ, बढ़िया खाना बनाइत बा। चलो, अब संझा का दावत रही हमरे हियाँ। मने आज हमरे सबका जिंदगी बचाई लिहो, बहुत बड़ा एहसान तोहरे सबका रही। ऐसे ही हित दोस्त होए के चाही। अच्छा सुक्की, हम ई नाहीं जान पाएन, कैसे जाने तू हमरे सब बाझ बाटेन? अरे तोहरे जौन सढ़ुआइन हईं, घरा वो गए रहन, तो वो परेशान रहीं, कहीं अबहीं अइबे नाहीं किहो पलनवा, तो कल्हिये ई बना रहा, हमरहू सब अइबे रहन। छेदी काका हमरहू सथवा अइबे रहन अमवा तूरे, लेकिन हमरे सब नाहीं आए पाएन, तोहरे सब अग्गी मार दिहो। तो हम तुरंते हमार दिमाग गए कि मामला फंसी गए बा, जमींदरवा आई गए बा और मामला बाझ गए बा। तब वो रोवे गावे लागिन तोहरे सढ़ुआइन, कहीं कैसो बचाओ। तब छेदी काका कहे कि चलो कौनो बुद्धि लगाइत बा, तब आवा गा हमरे सब, देखा गा माहौल यहाँ के गरम रहा। अरे जान बची तो लाखों पाए, लौट के बुद्धू घर को आए। चलो भाग के जल्दी से आम वाम उठाओ, अब बातचीत होई संझा के, जब जमा जाई तब, समझो ना? ये आई जाई तो फिर लेना देना पड़ जाई हमरो सबका बान्हि के मारी। भैया वीडियोवा लाइक कमेंट कइ दिया करो, और चैनलवा भैया जे नया हो तो सब्सक्राइब कइ लिया करो भैया। आपन आशीर्वाद आप सब बनाए रहो बस।